काम था। चला नीचे बैठो तो बताई। हाँ बिट्टी, हमें तुमसे एक जरूरी बात करे रहा। चला निचवा, तब बताई। वहीं बैठ के बतुआवा जाए नीचे। का बात है मम्मी, बतावा जाए। हे बिट्टी, तोहरे खातिर एक ठो लड़का देखन है, बहुत शुद्ध, बहुत सुंदर और बहुत संस्कारी बाय। अच्छा, अब बिटिया गाँव मइहाँ ओकरे 25 बीघा खेत बाय। और भैंसिन गाय से तो घर भरा है, बहुत गाय भैंसी। और दूध माठा तो ओकरे घरे हमेशा धरा रहत है, जितना मन कही उतना खायो, कौनो कमी नाय रही। What मम्मा, गाय भैंस? हाँ बिट्टी, ओकरे गाय भैंस तो ही, बहुत गाय भैंस ही। और दूध माठा हमेशा घर मा भरा रहत है, कमी ना रहता, दूध माठा कोनो कमी ना रही। और यही जान लो बिट्टी कि बहुत बढ़िया घर भी बना बाय। रहे भरे बहुत बढ़िया घर बना बाय। और अतना खेती बाती बाय, और बनवाए क होई तो बनवाए लिहो, पैसा कौड़ी कोनो कमी बाय, खेती पाती बहुत बाय। सबसे बड़ी बात तो बिटिया यह बाय कि जौन 25 बीघा खेत बाय और चार छह ठो गाय भैंस बाय, जान लो अतना बहुत धन बाय। घर दुआर के कौन चीज है, घर दुआर तो बनवावा करो। What nonsense! मैं ऐसे घर में शादी करूंगी जहाँ गाय भैंस रहते हैं? जानती नहीं हो मम्मा, गाय भैंस की पोटी कितनी बदबू करती हैं। अरे बिट्टी, का तुहे हम गाय भैंस के पोटी खाए का कही थे? वहाँ जाबो तो का गाय भैंस के पोटी खाए का बा, जौन बदबू करत है? अरे बिटिया, गैया भैंसिया राखे ही, भैंसिया दूध देत ही, गैया दूध देत ही, वही खायो पियो और मोटा जाओ, जौन टिटही टाई खतन बनी हो। मम्मा, आपको तो पता ही है, हम मिल्क नहीं खाते पीते हैं। ई मिल्क का होय रे? मॉम, गाय भैंस का दूध और क्या। मैं ऐसे घर में जाके क्या करूंगी? हाँ, बोलिए, जहाँ गाय भैंस रखते हैं केवल और खेती बाड़ी ही करते हैं बस। ऐसे घर में मुझे नहीं शादी वादी करना है मम्मा, मैं नहीं करूंगी। अरे बिट्टी, ऐसा ना कहो, बहुत बढ़िया घर बाटे, यक्का ही लड़का बाटे और वह 20 बीघा खेती बाड़ी। अगर हम दिया बाती लइके हेरब, तभो अत्ता नीक घर ना पाई बिट्टी। ई घर का इनकार ना करो। देखत हो, आजकल कतना महंगा खेत बाड़ी बिकत है। अगर अतना बढ़िया धन प्रॉपर्टी वाले लड़का हाली कहूँ मिलबे ना करिहें। कोई के 1 बीघा खेत रही, कोई के 2 बीघा खेत रही, और दहेज इतना हाई फाई। केहू के वहाव न रही। अतना बढ़िया लड़का बहुत भाग्य से मिलेला बिटिया, इनका इनकार ना करो। हम तोहार बियाह तो वही घर मा करबै, ई जान लियो, अपने मन के तू ना कर पैबो। नहीं मम्मा, मैं नहीं कर सकती शादी, मुझे नहीं करना है ऐसे घर में शादी। मुझे खेत और गाय भैंस से कुछ भी नहीं लेना देना है, मुझे केवल सर्विस मैन ही लड़का चाहिए। मैं नहीं करूंगी वहाँ शादी, आप कुछ भी करें तो क्या। अरे बिट्टी, पगला ना, ऐसन घर पइबो नाही, दिया बाती लइके हेरबो ना, तभू ना पइबो। हाँ। बट मम्मा, मुझे गांव में शादी करना ही नहीं है। आप देखती हैं, गांव के लड़के कितने गंदे होते हैं। का बिटिया, ई का कहत हो? तुम्हें गांव शादी नहीं करे का मतलब? मतलब क्या मम्मा, मैं शहर में शादी करूंगी। मैं शहर में ही रहती थी, तो मैं शहर में ही शादी करूंगी। मैं गांव में शादी क्यों करूंगी, हाँ? चुप रहो, का बोलत हो? गांव में शादी ना करबो? ऐसे कैसे ना करबो गांव में शादी? ऐसे कैसे क्या मम्मा? मेरी शादी, मेरी मर्जी, मैं जहाँ चाहूँ वहाँ अपनी शादी करूँ, कि आप मुझे जबरदस्ती मेरी शादी करवाएंगी गाँव में? गाँव में मुझे नहीं करनी है शादी मम्मा, समझो। अरे बिटिया, तुम्हें का करे है गाँव में? यहाँ शादी करके अपने पति के घर चली जाओ, वहाँ अच्छे से साड़ी पहनो और भर भर बाँह चूड़ी पहनो, खाना पानी बनायो, अपने पति का यहाँ, अपने सास ससुर का सबका खवायो पियायो, सबके सेवा सहाय करो, और तुम्हें का करे है गाँव? कहूँ तुम्हें कुछ करना है क्या? ससुराल में नियम होत है साड़ी पहिने के। नहीं माँ, इसीलिए तो मैं कह रही हूँ कि मैं गांव में शादी नहीं करूंगी, शहर में शादी करूंगी। वहाँ चाहे मैं जींस टॉप पहनूं या कुछ भी पहनूं, वहाँ कोई रोक टोक नहीं होता है। और गांव में तो यही सब होता है, इसीलिए तो मैं बोल रही हूँ कि मैं गांव में शादी नहीं करूंगी, नहीं करूंगी, बट आप समझ नहीं रही हैं। अरे चुप रहती बिटिया, देखत ही गाँव मइहाँ और कोई के घर के बिटियन के यहाँ जींस टॉप पहिरत, सब सिलवार समीज और साड़ी पहिनत ही। पर तू शहर में पढ़त लिखत रही हो, अब ये हमरे घरे हो, तो यही से तो तोहार मन कहत है जौन हम पहिरे ओढ़े दीत है, तब तू ई का बोलत हो? अभी थोड़े ना है कि यहाँ तोहार मन कहत है तू जौन पहिरत हो, ससुराल में जाबो तो वही पहिनबो। ससुराल में तो साड़ी पहिने ही पड़त है, सर से ओढ़े ही पड़त है, पल्लू लिए ही पड़त है, वैसे थोड़ी ना रहत है। मैं गांव देहात में शादी नहीं करूंगी मम्मा, मैं गांव के गंवार लोगों के साथ नहीं रह सकती, समझो बात। अरे गांव देहात के तो हमहू सभे तो होई, तो हमरे लोग के साथ कैसे रह गए थे? तो वैसे जाओ अपने घरे रहो, रहो। अरे मम्मा, मैं यहाँ पर तो रह लेती हूँ आप लोगों के साथ, पर वहाँ मैं नहीं रह सकती। आप समझ क्यों नहीं रही हैं मेरी बात? आप मेरी शादी जबरदस्ती क्यों करवा रही हैं? मैं आपकी बेटी हूँ, कोई सौतेली बेटी थोड़ी ना हूँ मम्मा। ऐसा मेरे साथ आप कैसे कर सकती हैं? अरे बिटिया, हम तोरे भलाई के लिए तोहार शादी करवाइत है, और कोनो बात ना है। तोहार हम अच्छा चाहित है कि हमरे बिटिया के शादी अच्छे घरे होई जाए, यही लिए हम जबरदस्ती शादी करवावा चाहित है, और वैसे थोड़े दूसर बात थोड़े ना है। अरे वहाँ शादी कर लेबो बिटिया तो रानी बन के रहबो, रानी राज करबो, कोनो चीज के कमी कभो ना आई। और एक बात बिटिया हमार और सुन लियो, हमें शहर वहर पसंद नाई बाय, वहाँ के सहूर संस्कृति नाई पसंद बाय। गाँव मइहाँ अच्छा सहूर, अच्छी संस्कृति बाय, यही लिए हम तोहार शादी बिटिया गाँव में करवाइबे। अब तोहार मन कहे जौन तू सोचो विचारो, चाहे ना सोचो विचारो, पर शादी तो हमरे मर्जी से होई। और तोहार शादी गाँव में ही होई, शहर में नाय हो सकत है, हम शहर में हो ही न देबे। क्यों मम्मा, क्यों? क्यों मेरी शादी शहर में नहीं होने देंगी, क्यों? काहे सेती कि शहर हमें पसंद नाय है, यही सेती हम गाँव में रहित है, गाँव में शादी करबे। शहर में शादी कर देबे, वहाँ इतना दूर के आई जाई, हमेशा हमेशा तो वहीं रहबो, कभो यहाँ आए जाए नाय सकत हो, कभो कैसे अइबो जइबो, साल 6 महीना में चाहे चली आओ चली जाओ। और गाँव में रहबो तो जब भी मन कही, जब भी मुँह लागी, तब भी आए जाए सकत हो। यही लिए हम तोहार शादी शहर में ना करबे। हमरे पास दो चार बिटिया थोड़ी नाही, अकेले तो बाय। जानत हो बिटिया, गाँव में रहबो तो बढ़िया हरा हरा साग सब्जी सब पेबो खाए के यहाँ। गाँव के में कुछ बतिये दूसर है बिटिया, शहर में ये सब नाय मिल सकत है, जौन चीज गाँव में मिलत है। मम्मी, मुझे गाँव की साग सब्जी नहीं खाना है, मुझे नहीं चाहिए साग सब्जी गाँव का। मुझे शहर में ही शादी करना है, तो मुझे शहर में ही शादी करना है। मैं गाँव में शादी नहीं करूँगी तो नहीं करूँगी। का कहत हो? गाँव में शादी ना करबो? कैसे ना करबो शादी गाँव में यहाँ? तू अपने मन के होइ गयो का? कचार अच्छर पढ़ाई लिखाई दिया, माई से बढ़के होइ गयो, अपने मन के होइ गयो, अपने मन के हर फैसला लेबो। तोहार शादी गाँव में होई तो गाँव में होई, देख लिहो। हैं, नहीं तो चार अच्छर का पढ़ लिख लिहिन, मार के अंग्रेजी छाटत ही। हमें नहीं पता है शहर के लोग कैसे रहत है, कैसे उनके रहन सहन रहत है। गाँव सबसे अच्छा बाय बिटिया, तू चिंता ना करो, जब शादी ब्याह हो जाए, धीरे धीरे रहे लगबू तो सब कुछ अच्छा लागे लागी। जाओ, चाहे जवन करो तू, तोहार ब्याह तो हम गाँव में करबे। अरे बड़की जिज्जी, सहरउआ लड़की से बियाह करी है अपने बेटवा के। हम तो सोचित है कितना जल्दी दुल्हनिया आवे, कितना जल्दी हम देखी। अरे बहिनी, बस अबहिन वाली बाटे, फोनवा करे रहन भैया लगा, कहत हैं बस सड़किया पहुँच गन है, आइत है। देखो, टोना वोना ना लगावा जाए हमरे सहरउआ पतुआ कइहाँ, बताए दीथे हम। अरे जीजी, काहे टोना लगाई? सब सोने तोहार पतोह आवत बाय, तो मने हम टोना लगाई देबै। और का बहिनी, अपने बेटवा के बियाह सहरवा लड़की से करेन है, पढ़ी लिखी, देहात के अनपढ़ गवार बिटिया से बियाह करेन है? सहरवा लड़की से करेन है, सहरवा लड़की से। बढ़िया सहूर संस्कारदार होई हमार पतोह, ओकरे अउते घरे तो हमार घर स्वर्ग बन जाए। आहा हा, कतना बढ़िया पतोह पाएन है हम। ऐसे भगवान सबका पतोह दिए। हाँ बड़की दीदी, तू बहुत भागदार रही, जौन अतना बढ़िया पतोह पाई गयो। अबहिन नाई गड़िया आवा, कब अइहैं? कतना टाइम लाग गा सड़किया पे से घरा पहुँचे। अरे अउते हैं छोटका, तू तो बड़ी उतरिहान हो। अरे भौजी, काहे ना उतरिहावा जाए? देखे बड़ा उतहरी है हमें सबका शहर वाली पतोह कहिया। अरे तो बहिनी सबर रोको, अउते ही तो देखे सके।